अरे निक्का, ये कहाँ जात हो? आओ चली चाय पिए, चले खाए? तो चली चाय पिए एक ठो होटल महिया। नाहीं, हम तोहरे संगरी नाहीं जाबे चाय वाय पिए, के जाने कहाँ रहत हो तू। अरे तोहरे घर ही खुन बाबू, तू जानते नाहीं हो, तू घर से जब बाहर में नाहीं निकलत है तो कहाँ से पहचानबो? तोहरे घर बगलिए रहित हन। अभी तू नवा नवा दुलहिन आई हो, अभी 2 साल भा है तोहार बियाह भए, जब तू आई हो ओकरे बाद घर से बाहर में नाहीं निकलत हो तो हमें कहाँ पहचानबो? तोहरे बगलिए रहित हन, लेकिन तू हमें पहचानते नाहीं हो। का भैया, नाई देखेन अब तब का जानी हम। अरे हम घर से एक तो बाहरे नाहीं निकली थे, अभी 2 साल पे निकले हन। तोहरो बतिया सही है, कहाँ पहचानबे? जब घर बगलिए रहत हो लेकिन तब्बो हम नाई देख पाएन। अब वह है कि घर से बाहरे अभी नाई निकले थे, अभी निकले लागे हन, अब थोड़े थोड़े पहचान बने लाग है। चलो कौनो बात नहीं, ठीक है। तो चहिया चलो पिए, अरे यहीं बगलिए है और बहुत बढ़िया चाय बनावत है, चले को तो चलो। वहीं बहुत बढ़िया चाय पिए, एक नंबर चाय पिए बनावत है, एकदम वैसन गिलासा में दिया था फाइबर वाला, एक नंबर स्पेशल चाय बनावत है। पिए को तो चलो आओ पिया जाए, एकदम साथ में हमरे दोनों जने पिया जाए। नाई बाबू, हम नाई जाबे, हमार मर्दा मार डारी। अरे वो देख ली तो मारिन डारी, हम नाई जाबे कब्बो बाबू। अरे बाप रे बाप, हम नाई जाबे। बाय भौजी, तुहूँ परेशान ही झूठे। चले को तो चलो आओ, केउ नहीं देखो पाई, चलो झूठे। चलो हमरे पिया जाई, चाय पिए बढ़िया से एकदम। नाई बाबू, आज नाई जाबे, कहियो दूसरी रोज चला जाई तो पिया जाई। और बताओ घर के हालचाल, का हालचाल है? नाई जाबो बाबू तो कौनो बात नहीं, वैसे तो घर के हालचाल बढ़िया है, अपने घर के हालचाल बताओ, नैहरे के हाल बताओ, तहार नाना नानी कैसे रहत है, तहार बप्पा अम्मा कैसन रहत है, कुल हालचाल अपन बताए डारो। सब अच्छे रहत हैं बाबू, सब ठीक हैं, सबका एकदम भगवान से दुआ पानी है, सब ठीके रहत हैं। और अपने घर के हालचाल सब बढ़िया है तोरे बप्पा अम्मा? हाँ बाबू, हमरे अम्मा बप्पा सब ठीक रहत है और सब तो बढ़िया है। और चलो कहूँ तब घूमे चला जाई बिहान तब, ठीक है? ठीक है, तो बिहान चला जाई और का, घूमे जावा जाई बढ़िया से, ओकरे बाद फिर आन लिया जाई बढ़िया से, है कि नहीं? ए परो मेला हो, चलबो मेलवा? बउरहवा बाबा वाला मेलवा है, चले को तो बोलो। अरे मेलवा तो चलही क है, काव कहिए पैसवे नहीं दियत है उ, पैसवा दियत है ना। अरे कौनो बात नहीं, पैसवा हम देबे, चलो तू मेलवा सिर्फ घूमे चलो, तू जौन खाए को होए तौन खायो, जौन तुम्हें ले लियो को होए जौन तू ले लियो, ओकर कथी चिंता ना कियो, जौन तुम्हें मन कही जौन खाए लियो, तार मर्जी जौन कही, पूरा पैसा हम देबे, ओकर चिंता ना कियो, ठीक है? अरे ठीक है, कौनो बात नहीं, तोहरे घतिन केउ मिले तो बढ़िया रहा। अब का कही, वो दियते नहीं एको पैसा, लेकिन तोहरे से अच्छा मिल गयो, ताकि हमें कुछ खाए पिए मिल गवा, कुछ हम ले लेबे अपने बाल बच्चन कथी। चलो अच्छा है, ठीक है भैया, हम बिहान तो परो, बिहान परो तो जावे करबे, बिहान तो घूमे चला जाइए, परो जावा जाइए मेलवा बउरहवा बाबा वाला, ठीक है? तब ठीक है, परो बिहान तैयार हो जाइए, बिहानो तैयार हो जाइए, घूमे चला जाइए, परो एकदम मेलवा जाए कथी एकदम बढ़िया बढ़िया तैयार हो जाइए साड़ी पहिर के, ठीक है? हमरे सड़िए नहीं ठीक है, लेकिन काव कहिए, अब चलो उहे पुराने धुरान पहिन लेबे, कौनो बात नहीं, अब जवन है तवन पहिरब बाबू, ठीक है? बिहान चला जाई तब घूमे और परो मेला, ठीक है? अरे कौनो बात नहीं, कहो तो हम एक ठो ले आई तुम्हें कथी साड़ी बढ़िया, जौन तुम्हें मन पसंद रहे तो एक ठो हम ले आई। अरे नाही, रहे दियो, हम उहे पहिन लेबे, ठीक है? बिहान परो ले दियो, ठीक है? ठीक है, ठीक है, बहुत बढ़िया, बिछ लिहु जौन तुम्हें मर्जी कहे जौन ले लिहु, ठीक है? तो यहीं से हम वीडियोवा अब एंड करी थन। अब जे जे वीडियोवा देखा था उन्हें कह दो कि चैनलवा के सब्सक्राइब कर लिए, ये नीलू कार्टून चैनल के नाम है, एका चैनल सब्सक्राइब कर दिए, वीडियोवा के लाइक कर दिए, कह दिया जाए जे जे, और वीडियोवा जे देखा था वो शेयर कर दिया करें, एक दूसरे के लगे दिखाई दे वीडियोवा, उन्हों दिखाई दे, आसपास में पड़ोसी में भेज दिया करें, व्हाट्सएप पे भेज दिए कि एक दूसरे कहीं अपने पास पड़ोस में, ताकि उन्हों देखें, ताकि खुश रहें, देखें बढ़िया एकदम घर के आसपास, मतलब काव का होत जात है, कुल देखें बढ़िया से। आप लोग ही नाता सबके लगे भेज दियो वीडियोवा। हाँ बहिनी लोग, भैया लोग, तोहरे लोग चैनलवा के सब्सक्राइब नहीं करत हो, चैनलवा के सब्सक्राइब कर दियो, वही लाल लाल है, वही ललका जब दबेबे तो करिया हो जाई, वही वाला दबाई दियो। ओकरे बाद फिर वीडियोवा के भेज दिया करो आगे, सब देख लिए ताकि बढ़िया एकदम हो जाए, सब कुछ खुश हो जाए, ताकि देख दाख के ये हमार कॉमेडिया नीलू कार्टून चैनलवा के सब्सक्राइब भी कर दिया जाए कर लिए। और यही चैनलवा पे आपका बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो मिला करी, और ये सास पतुआ के झगड़ा, मतलब मेन मेन के तोरन के मिला करी। और एक बात और जान लो तोहरे लोग, अन्हियरवा जब होत है 6 बजे था तब वीडियोवा आई जात है तुरंत। तोहरे लोग जब 6 बजे था अन्हियरवा तो एक्टिव रहो, चैनलवा नेटा खोले रहो तो ऐसे वीडियोवा तुरंत आई जाए जैसे 6 बजे था, ठीक है?